भैया, राम राम, जय जय राम, राम जोहार। का हाल चाल है भैया? अरे हम तुम्हार वही पुरनके व्यवहारी बोल रहे हैं, जगधर मिश्र। हाँ, जगधर मिश्र पुरवा से नहीं। हाँ, आप वहाँ जितने लोग रहत हैं उनका, छोट बड़े, अमीर गरीब, हिंदू मुसलमान, सब जितने सिख ईसाई, 17 हिंदुस्तानी रहा, सबका जौन है हमारी तरफ से जौन है राम राम पहुँचे, राम जोहार पहुँचे, और जौन है पैलगी आशीर्वाद पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्रीकाल पहुँचे। और हमरे बूढ़ा बगल में बैठी हैं, हाँ, उनके लोग, हाँ, कहा तो हमरे तरफ से कहो, हाँ, तो हम, जौन है हमें घरेतिन जौन है उनके तरफ से आपके यहाँ घरेतिन के साथे, जितनी औरतें हैं सबका जौन है सम्मान के साथ जौन है भेंट अकवार पहुँचे और पाँव छुई पहुँचे। और बताओ संपत भैया, का हाल चाल है? पहले खेती पाती के हाल चाल कीन जाए, आए, काहे से गाँव राम मनई के मुख्य खेती न होत भैया। हाँ, खेती पाती का हाल चाल है? गेहूँ हम पानी लगाए, नहीं लगाए हो? आए? अब भाई हमरे हियाँ तो जौन है, हाँ, कुछ लोग तो जौन पानी लगा चुके भैया। हाँ, पानी बहुत लोग लगा चुके हैं। जौन लोग अभी, हाँ, अब लमसम महिया जौन है, गेहूं में पानी लागब शुरू हो रहा है। हाँ, गेहूं में लागी, सरसों में लागी, आलू में लागी भैया। पहिल पानी तो एक महीना के अंदर, 25 दिन के अंदर, हाँ, लोग बीसों दिन के अंदर गेहूं पानी दे दिया भैया। लेकिन भैया, अब की बार कोहरा नहीं शुरू भवा है। अगर कोहरा ना शुरू भवा भैया, तो सब गेहूं भैया बंटाधार हो जाई, बियासी न मोर भैया। हाँ, हाँ भैया, गेहूं के लिए जौन है, सब लोग बुजुर्ग बताए गए हैं कि गेहूं के लिए जौन है, वो जौन है भैया, यो कोहरा बहुत जरूरी हुआ भैया। बतावत लोग कि जौन कोहरा हुअत ना भैया, इके तासीर जौन है भैया, गरम हुअत है। हाँ, और जब कोहरा पड़ जाए जाड़े महिया, तो जौन है, उसकी गर्मी से जौन है बियास शुरू हो जात भैया। नहीं, इतना ठंड हुअत है इस समय कि ये ठंड महिया, हाँ, अगर कोहरा ना पड़े भैया, तो हाँ, अतनी जौन सर्दी महिया फिर कोई चीज विकास नहीं हो सकत, चाहे गेहूं हो, चाहे सरसों हो, चाहे गेहूं हो भैया। लेकिन ये जौन मतलब कोहरवा है, कोहरवा फसल के जौन है भैया बचा लिया था, हाँ, पाला से, उससे बचा लिया भैया। हाँ, लेकिन अबही कोहरा शुरू नहीं भवा है भैया, हल्का फुल्का शुरू भवा है। और अगर जब तक तुम्हारे कोहरा शुरू न होई, तब तक चाहे पानी लगाओ, चाहे खाद डालो, जौन है, लेकिन बियास भैया न शुरू होई ढंग से भैया। हाँ, हाँ, लेकिन अब मौसम जौन है, अब धीरे धीरे भैया, अब हाँ, हाँ, मान लियो सब, अब आदमी लमसम महिया बोइन चुका है, को बोए, हाँ, बिरले आदमी चाहे बाकी हुए नहीं, को बाकी नहीं है, काहे से अब तारीख होइ गए भैया ना। अरे आज कई आए, 21, 22 होई गए आए, अरे, हैं? हाँ, हमें यहाँ 21 नहीं, 22 होई आज, हाँ, 22 होई। अब बताओ, 22 है, और जौन है 15 नवंबर से और जौन है 15 दिसंबर तक का गेहूं बोआई मानी गए भैया, रबी बोआई मानी गए भैया। हाँ, सब लोग जुटे हैं, हाँ, सब लोग पानी लगा रहे हैं, और जौन है पानी लगा रहे हैं। काल ये हम गए रहा है, तो जौन, हाँ, लगी रही भीड़ सब पंचायती में, हियाँ, हाँ, प्रधान रहे, हाँ, हाँ, जुगरा मौसी रही, जो है, रमजारा मौसी रही, और जौन है, हाँ, हाँ, अब जौन है, कल्लू काका रहे, हाँ, तुम्हें पलटू रहे, धनगू रहे, लंबरदार के, हाँ, लंबरदार के लड़का वो रहा भैया, हाँ, लंबरदार कहूँ गए रहा है, लंबरदार रहे, हाँ, प्रधान भैया रहे, प्रधाने नहीं, हाँ, अरे, मार मचा रहा है, हाँ, गएन तो कहेन कि मिश्र कहाँ रह्यो, अब की बार जानो, जौन है कई दिन के बाद आयो। हम कहा भैया का बताई, जौन है सर्दी बहुत पड़ रही है, जौन है तो हाँ, हम कहा भैया बुखार आ गया है, सर्दी लाग गया है भैया, हाँ, हमरे यहाँ घरे इतनी भैया सर्दी लाग गया है भैया, हाँ, सर्दी लाग गया है, वो का हुआ तो प्लेटें कम पड़ गई रहा है। अरे शायद भैया मौसम बड़ा खराब चल रहा है भैया, मौसम बड़ा खराब चल रहा है, ये कुछ जरा चूक जाए भैया, सर्दी पकड़ लिया था और मिनटन में जान चली जाए भैया। हमरे यहाँ एक लड़का रहा भैया, हाँ, 15, 16, 17 साल का रहा भैया, और जौन है वो मतलब अच्छा कलाकार रहा, राम बनत रहा भैया, राम बनत रहा, लक्ष्मण बनत रहा भैया, और जौन है एक दिन पता नहीं का हुआ, मतलब कहूँ गवा रहा है, तब सर्दी हमें यहाँ लाग गई भैया। रात में लोग, हाँ, रामलीला के तुम्हारे प्रोग्राम रहा, वो हम गवा रहा है, रात में यहाँ जब रामलीला खत्म भा, तो वहाँ से आवा, और हियाँ आवा, घर में बतावा कि टट्टी भय, ओका टट्टी के दवाई दीन गए भैया, वो टट्टी के दवाई खा ली, उसके बाद लेट गवा, उसके बाद ओके होशे नहीं आवा भैया। हाँ भैया, बड़ी सर्दी पड़त है भैया, बड़ी सर्दी पड़त है, जब तक चूक जइहो तैसे जान चली जाई भैया। लेके गए, लोहिया गए, अरे बेचारे गरीब आदमी हैं भैया, हाँ, उनके बाप जौन है, का नाम, मथुरा नाम, का नाम भैया, बड़े बड़े गरीब आदमी बेचारे हैं, खात कमात हैं, कोनो हिसाब से नहीं। हाँ, हाँ, स्कूल में रहल बेचारे नौकरी करत हैं। हाँ, थोड़ा बहुत जौन है, हाँ, वह है फोर्थ क्लास वाला भैया काम बेचारे। हाँ भैया, लेकिन बेचारे खूब लड़े भैया। फिर वहाँ 3-4 दिन तक हुआँ लोहिया में रहे, का कहा तो का वो बल्टीनेटर कहा, का कहा सारे भैया, अब तो हम जनते नहीं, देहाती मनई हम, हम लोग जमाने में बल्टीनेटर कुल रहबे नहीं बा भैया। हाँ, बताओ, बेचारे रखे रहे, हाँ, पैसा खर्च किए बेचारे, उधार बाढ़ी लाए के जैसे रहा, वो अपना खर्च किए बेचारे। लेकिन भैया, उनके होश नहीं आवा भैया, जान चली गई भैया। एक टट्टी भय, इसा भैया जी का सर्दी पकड़ लिया तो उनके पट्टा जौन है तो पेट चल जात है और टट्टी होए लागल भैया। तुम समझ लियो कि जाड़ पकड़ ली भैया। हाँ, जाड़ पकड़ रही भैया। इसा भैया हम जौन है, वो पेटे के रूप, मतलब, हाँ, अस्पताल गए रहे, हुओं बड़ी भीड़ लागे भैया। हर आदमी दौड़ वहाँ रो रहा, मतलब, जौन है, आ रहा अस्पताल भैया, पेटे में दर्द होत है, जुकाम होइ गवा है, कहूँ डेंगू होइ गवा है, कहूँ, हाँ, वो का तो टाइफाइड होइ गया है भैया, दुनिया भर के इसमें। हाँ, अब जाड़ो भैया शुरू होइ गवा है। हाँ, जाड़ शुरू होइ गवा है। पंचायती में गए, सब लोग कहें कि जौन अबकी बहुत दिन के बाद आयो मिसिर। हम कहा, हाँ भैया आइन। हम कहा, का आया, काहे तैं सब लोग आपस में भिड़े हो? कहें, भिड़े का हन? कहें कि यो दुनिया में बड़ी अंधेर गर्दी चल रही है। तैसे जौन है, वो शिवपाल चाचा बैठे रहे, कहें, एक बात किहो, संभाल के बात किहो। हाँ, कहें, अब जौन है, हम कहा, भैया, काहे, का बात है? का हुआ संसद में, का मारपीट हो गया, का हो? संसद में, यहाँ बताओ, हाँ, हुआ जो बड़कई पंचायत बताओ ना सब लोग, वही पंचायत में बताओ थे सब लोग भैया। हाँ, कहत रहे हुआ जौन लोकसभा है, बड़कई पंचायत है, वही में जौन पहली बार बताओ हुआ, का भवा मारपीट होइ गई बताओ तो राहुल बताओ ढकेल दीन कि मार दीन। अरे बड़ा हंगामा मचा रहा हुआ भैया, जतना जौन है, हाँ, जौन है, जतना जौन है, गैर भाजपाई रहे, कांग्रेस वांग्रेस वाले रहे, सब भिड़े रहे भैया, भाजपा वाले भिड़े रहे। कहें मारी इतिहास भैया काला धब्बा लगा दीन राहुल गांधी, कांग्रेस का हमेशा काला धब्बा लगाइस है। अब की बार पहली बार संसद में यहाँ मारो पीट होइ गए, बताओ दूजे सांसद घायल होइ गए कि चोट लाग गए, अस्पताल में भर्ती होइ गए भैया। अरे वाह रे भैया, कि ई पुरखा लोग का समझ के लोकतंत्र के स्थापना किहिन रहा है भैया, कि ई लोकतंत्र के मंदिर मइहाँ ई जौन जनता के सेवक जा रहे हैं, प्रतिनिधि जा रहे हैं भैया, वही मारो पीट करिहैं भैया। यो कोऊ सोचा ना हुई, चाहे महात्मा गांधी रहे हुए, चाहे जे कोऊ रहा हुए भैया। आज हाँ बताओ रहे सब लोग भैया कि पहली बार भवा है मारपीट हुआ, जहाँ धक्का मुक्की कहिन है, राहुल गांधी धक्का दे दिए, बताओ तो दो तीन ठो सांसद हुई गिर पड़े। वैसे जौन राहुल गांधी के जौन अध्यक्ष हैं, कांग्रेस वाले अध्यक्ष खड़गे साहब, खड़गे साहब का हमहू धक्का दे दी, हमका धक्का भाजपा वाले दिए, भाजपा वाले का हमका धक्का राहुल गांधी दिए। अरे, अरे, और प्रियंका गांधी बेचारी हैं, वो कहा कि हमार भाई जौन धक्का दे नहीं सकत, वो कतई नहीं दे सकत, उसका हम पहले से जानी थे। बताओ, बड़ा हंगामा मचा रहा भैया, सब लोग बतावत रहे, बतावत रहे वहाँ संसद के अंदर ये कि बाहर कहाँ बतावत रहे सब लोग कि जौन है राहुल गांधी वांधी सब लोग बड़ा वो हंगामा किए हैं। बताओ थे, कोनो अम्बेडकर का मामला रहा, वह मामला चलत रहा, वही बाद यू मामला आया, वही अम्बेडकर वाले मामला भैया। बताओ तो जौन अपने यहाँ शाह साहब नहीं भैया, अरे गृह मंत्री भैया, हाँ, हाँ, अमित शाह साहब, बताओ तो वो अपन, हाँ, अपना बोल गए, हालांकि कुछ और नहीं बोले यार, बोले जाने बताओ कि सब लोग अम्बेडकर भैया कि सब लोग अम्बेडकर, अम्बेडकर, अम्बेडकर करते हैं। अब अतने हंगामा हो गया भैया, उसके बाद बताओ धक्का मुक्की हो गए, बताओ तो रिपोर्ट दर्ज हो गए है दादा। हाँ, सब लोग बतावत रहे, हमका हम ना मानब। आज तक का जौन है, अरे वह विपक्ष के नेता है, देश भर की जो सबसे बड़कई पंचायत है, वही के नेता है, वही के ऊपर रिपोर्ट आज तक कबो को, हाँ, कहीं नहीं, राहुल खिलाफ मुकदमा दर्ज होइगा, हाँ, और कहीं जो खड़गे साहब हैं, उन्हों मुकदमा दर्ज करा दीन, कहीं वही हरिजन एक्ट वाला दर्ज करा दीन। हम कहा, जय हो, जय हो लोकतंत्र, जय हो, जय हो महात्मा गांधी। हाँ, बताओ, सब लोग रिपोर्टी रिपोर्टा होइ गए, का होइ गया भैया? हम तो लोग देहाती आदमी हैं भैया, लेकिन वो संसद में का हो रहा है संपादक भैया? अरे तुम पंचे तो देश की आँखी आओ, अरे तुम तो आँखी खुलवा दियो, क्यों का हो रहा है? संसद में मारपीट हो रही है, जहाँ पर जौन है देश की जनता के लिए, उसके हित के लिए, विकास के लिए चर्चा हुए चाहिए, हुआँ बताओ का हो रहा है? अरे ये राजनीति आपन बाहर बाहर सबने राखो भाई, जौन लोकतंत्र के मंदिर है उके पवित्रता सब लोग बनाए रहे भैया। हम तो हूँ जहाँ का हमका भैया हम लड़ो भिड़ो न सब लोग, कहीं नहीं कहीं ये लोग झूठ बोल रहे हैं, राहुल गांधी से करबे नहीं गया है। ये आपन जौन अम्बेडकर बाबा वाला जौन हुआ है उका छिपावे के लिए जौन है ये नवा सब हो गए। अरे दोनों पार्टी भिड़ी रही, खूब भिड़ी रही, खूब भिड़ी रही। वो तो है संभल का हो रहा है, बताओ संभल में अभी जांच हो रही है, अभी सब जांचें हो रही है, कुआं निकल रही है, बताओ ना कि शिवलिंग निकल रही है, कार निकल रही है, निकल रही है। अरे भैया, वही राम मनोहर यादव बैठे रहे, कहे ऐसा कुछ नहीं कि सब फरार है, किन जा रहा है। और जौन है भाजपा की सरकार फरार कर रही है, और जौन है दंगा करवा रही है, और यू करवा रही है, कहीं हमारे सांसद को फंसावा जा रहा है वहाँ के। हम कहा, "अरे भैया।" तब तुम्हरे भाजपा के बैठे रहे, हाँ, वो रामअचल फूफा रहे। रामअचल फूफा कहिन, ऐसा है कि जौन है हुआँ फंसावा उसावा नहीं जा रहा है कोहू कहियाँ, ई लोग मारिन है जौन है संभल कहियाँ बिल्कुल हिंदू विहीन कर दीन है। कहेन ई लोग चोर हैं, सब लोग बिजली चोरी करते हैं, वह पकड़े गए हैं। और कहेन उल्टा कहेन बदनाम कर रहे हैं भाजपा कहियाँ, कहेन जब अपना बिजली चोरी कीन, अपना वो कीन तब नहीं कहिन, और कहेन अब जौन भाजपा के कहत हैं। अरे वही मचा रहा डाह कच्चर, और लोग कहा लाग तुम समझत नहीं हो जगधर। हम कहा काहे भैया, हमार नाम है जगधर है, अगर हम समझते हुए तो हमार नाम जगधर थोड़ा हुआत है। तो कहा कि ऐसा है कि संभले महिया जौन है, जौन कलयुग महिया भगवान का अवतार हुआ जा रहा है, वो कल्कि भगवान वाला, वो संभले में हुआ जा रहा है, यह लिखा पढ़ी है। हम कहा भैया हो सकत समय आएगा हुए, अब कल्कि भगवान का अवतार हो सकत भाई, कुछ हो सकत है। अरे भैया मेर मेर की बातें, मेर मेर की बातें। बतावा रे, काल या परवा है, जौन है जोगी बाबा अयोध्या गए रहे, हुआँ कोनो कार्यक्रम रहा, हुआँ शामिल भे, उसके बाद हुआँ मीटिंग उटिंग बतावत कि हाँ मीटिंग उटिंग किहिन, हाँ, और जौन है कहीं जैसे कटेहरी जीत लीना है, जैसे और जीत लीना है, वैसे अब जौन मिल्कीपुर हुआ जा रहा है, वह चुनाव जीत लिया भाई हम, जनता हमरे साथे है, सब लोग हमरे साथे हैं। अरे भैया राजनीति शुरू है भैया, हुआँ बतावत है प्रयागराज में कुंभ मेला शुरू है, आज से उनके शुरुआत करे, का करे आए रहे, जौन मोदी जी आए रहे और योगी बाबा गए रहे। अरे उमा सब लोग बतावत रहे, खपटावा हमका दिखावत रहे, खूब डहाए हो, खूब बोले मोदी, खूब बोले हाँ योगी बाबा। कहिन प्रयागराज में जौन है कुंभ के मेला जौन है, कोनो ऐसे नहीं है, क्योंकि ऐतिहासिक जौन है पौराणिक महत्व है, यो आज से नहीं चल रहा है, यो आज काल से चल रहा है। अरे कहिन अब जौन है, अब जब से हम आए न देखो यो जौन है कुंभ के मेला में कतनी उन्नत होई, कतना और हिमा हुआ होई। अरे बहुत बातें भाई सब लोग बतावत हैं भैया कि जौन है, अब भैया जौन है, अब राजनीति भाई वाह भई गए, हम का बातें कीन जाए भैया। अब कुंभ मेला हुए, हुआँ हुए, चाहे जहाँ हुए, अब तो हर जगह राजनीति होए लाग दादा, अब तो हर जगह राजनीति होए लाग है। और जौन है हर काम में राजनीति दिखाई पड़ रही है, हर काम में राजनीति जो है वो आदमी के दिखाई पड़ रही है। लेकिन जौन है का करे हमका तुमका भैया, हाँ, इस साल भैया ठंड बड़ी पड़ रही है। खैर एक बात है भैया, हमरे यहाँ तो कम्बल बांटब शुरू हो गवा। हाँ, मंत्री जी हमरे जौन है कम्बल बांटब शुरू करवा दिए हैं। हाँ, कम्बल बटे हैं, हर जगह नहीं बटे हैं, लेकिन शुरुआत हो गए है भैया। बड़ा जाड़ हुआ थे भैया, बड़ा कट्टर जाड़ हुआ थे शायद भैया। और जौन है जिनके पास ओढ़े हुए, हाँ, हवा चलते भैया, हवा चलते। दिन में सार कबो कबो जो हवा नहीं चलते, बड़ा घाम लागत है। लेकिन जौन है, वह 3 बजते भैया, 4 बजते हुए ठंड होए लागत भैया। हाँ, हाँ। और ठंड, हम मध्य बुढ़वा हन ना, ये हम लोगों का ठंड थोड़ा सैगरो लागत है। हाँ, सैगरो लागत है भैया, लेकिन ठंड पड़े लाग भैया। अरे ठंड पड़े भैया, हम, वो तो आप जो बतावा रहे ना हम, अरे हुआँ वही ठंड महिया जौन है हुआँ, का नाम है वही सब गाँव वाले बतावत हुआँ जौन है, जौन बतावा रहे अनशन चल रहा है ना पुल की मांग के लेके। अरे वो कहाँ बोलते कल्याणी नदी के वो बाजपुर और पारा हाजी घाट का कौन घाट बताओ? हाँ, हाँ, इसी बात का बतावा रहे। अरे हुआँ के लोग जौन है भैया, आज जौन है हमारे ख्याल से 40वाँ दिन है भैया, 40 दिन होइ गए, 40 दिन होइ गए हैं भैया। 40 दिन से हुआँ के जिमार वाले, क्षेत्र वाले लोग जौन हैं, अपनी जौन है आजादी के समय वाली मांग का लेके, अपने हियाँ जौन है पीपा के पुल बनवावे के जौन है मांग का लेके, अब की बार आर पार के लड़ाई लड़ रहे हैं। और ये जाड़े में मोर भैया तिरपाल टांगे, हाँ, रात दिन सब भैया वही नदी के किनारे भैया, अरे बाप रे बाप, हम तो, हाँ, हाँ, सब लोग कहत रहे कि बड़ा मुश्किल है, ठंड बड़ी पड़ रही है, लेकिन एक तो मानत नहीं है, कहत है हम चाहे जान दे जाबे, लेकिन जब तक पुल हमार बनब शुरू ना होई, तब तक हियाँ हटबे ना। हाँ, उन्हों जिद मारे हैं, को गब्बो नहीं भव लोग बतावत हैं। हाँ, वे लोग जिद मारे हैं, जब तक पुल बनब शुरू ना होई, तब तक हम अपन अनशन न खत्म करब, प्रदर्शन न खत्म करब, हम हियाँ अपन जान दे जाबे। हाँ, और तो ससनो पर ससनो वाले कहत भैया हो, जो मन कहा तुम करो। हाँ, अब तक तो हुआँ गवा हुआ नहीं है। हाँ, हुआँ तुम्हरे पंचायती में आए रहे हुआँ के। हाँ, हाँ, अगल बगल गाँव झमा उमा के लोग आए रहे तो बताओ नहीं भैया, कुछ भवा नहीं है। हाँ, अखबार में रोज छपत है। हाँ, लेकिन कुछ ना, हाँ, पुल जौन है, और गाँव वाले हैं ना, कोई समझाए नहीं समझत हैं। हाँ, उनसे लोग कहत हैं, वो कहत, "भैया हो, हम हर बार वादे, अब तक जिंदगी भर हमका वादे मिला है और बहुत कुछ मिला नहीं है। हम एक बार नहीं, हम कई बार जौन है, वादा के ऊपर जौन है, हम जौन है विश्वास कीना है, इलेक्शन में वोट डाला है और कई बार ऐसा हुआ है, लेकिन अब हम लोगों का वादा बनाना चाहिए। हमका अब आँखी देखा थे भैया, अपनी जिद के लेके उ चल रहा है अनशन। भैया, बड़ी स्थिति खराब है। उमा गए, गए उन्हें परसों आए, कब आए, तो वहाँ तबीयत खराब भय रहा है, अस्पताल में भर्ती किए गए हैं भैया। शायद जे सूख जाई, उनके सर्दी तो हो ही जाई भैया, लेकिन अब कोई समझावे भैया, अब का करे हमका तुमका। हाँ, अब सही कर बोलू वाला नहीं है, साला जमाना खराब है भैया। हाँ, लेकिन भैया, आज 40 दिन होइ गवा है, गाँव वाले ले जौन है, अब का करे, सरकारों पीपा वाले कुल समझा रहे हैं, हुआँ तुम्हें प्रयागराज में ही लोग बतावत हैं, हाँ? सब लोग बतावत हैं, जितने पीपा वाले कुल हैं, हुआँ जा रहे हैं, जब तक वो वापस ना आइए, तब तक यहाँ पुल कैसे हो पाई भैया? हाँ, लेकिन कोनो सुनवाई नहीं है, चल रहा है अनशन, अनशन चल रहा है और लोग बीमार होइ गए, जौन अस्पताल पहुँचब शुरू होइ गए हैं, हमें जाड़े शुरुआत है, अरे भगवान न करे भैया, कोनो घटना होइ जाए भैया, जाड़े में बतावा नहीं, जान जा सकत है, अगर कहूँ चूक गए तो जान चली जाई भैया। हाँ, जान चली जाई, लेकिन भैया, तब राज का जाए, हमका तुमका का करेगा भैया? लेकिन हमारे अगल बगल हुआ था तो भैया, हाँ भैया, रहायशो नहीं वो देखे भैया। और बताओ, का हाल चाल है? सब ठीक ठाक होबे करी। और हमारे यहाँ सब ठीक है। और जौन है वो धीरजा बुआ नहीं है, धीरजा बुआ के बिटिया भाग गए। हाँ, बताओ तो जौन है परसों रात में भाग गए। मचा है गाँव भर में हल्ला। हाँ, गाँव भर में हल्ला मचा है। एक हियाँ सा लौंडा आवत रहा। हाँ, बताओ तो लोग आवत रहा। हाँ, लेकिन भैया, को समझावे ई लड़कन कहिया भैया? हाँ, हाँ, को समझावे भैया? और बताओ, का हाल चाल है? सब ठीक है? हमरे यहाँ जौन है, वे हाँ, भरोसे के जौन है, वे उनके धनीराम के, हाँ, परसों मार भवा है, परसों मार भवा, रत्ती रत्ती बात पे लेके मार होइ गवा, जौन कहा था भैया, हाँ, दारू, मतलब, जौन है, दू जने पिए रहे, दू जने भिड़ गए, खपड़ी फोड़ लिहिन, पुलिस आई, हाँ, अब लोग कहा तो हुआँ कुछ खर्चा पर्चा तो होबे करी भैया, जब मार पीट बहुत खर्चा पर्चा हो। और बताओ, सब ठीक है? हम पिछले जौन है, हाँ, पिछले एतवार हम नहीं आपसे बात कर पावा रहा, उसके लिए हम आप सबसे माफी मांग रहे हैं। यो ससुर जौन है, यो वह तकनीकी है ना भैया, अब यो, हाँ, कब्बो कब्बो गड़बड़ हो जात है, कब्बो कब्बो, हाँ, तो पिछली बार जौन है, ऐसी इमरजेंसी आ गया रहा, यही कारण हम वीडियो आपको नहीं दे पावा रहा है, उसके लिए हम माफी मांग रहे हैं। और जौन लोग हमरे जौन है चैनल का अब तक सब्सक्राइब कर लिहे हो, हमका देख रहे हो, आप सबके हम स्वागत कर रहे हैं, वंदन कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। और जौन लोग अब तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हो, आपको से निवेदन है कि आप लोग हमारे चैनल का सब्सक्राइब करके हमारे परिवार में शामिल हो जाओ और हमारे पाती जरूर पढ़ो। हम गाँव के जौन है, गाँव के मंच से जो है, हाँ, देसी भाषा में जो है, ये पाती का हमारा लेखन विधा है, जो आज भी चल रहा है। 1980 से शुरुआत हुई थी, आज भी ये जो है, कई मैगजीनों में और पत्रिकाओं में छप रहा है। गाँव की पाती संपादक के नाम, उस शीर्षक से है। इसमें जितने नाम पता गाँव हैं, वो हैं, सब ये काल्पनिक होते हैं, इनसे कोई असलियत से मतलब ही नहीं होता है। और यही साथे हम जौन है, भगवान चाहिए भोलेनाथ, हाँ, जाड़े में भैया बड़ी डर लागत, अगर, हाँ, अगर ये जाड़े से बचे रहें भैया, तो फिर जौन अगले एतवार का फिर हमार तुम्हार मुलाकात होई। तब तक हम अपनी घरेती के साथे आप सबसे विदा ले रहे हैं और ये निवेदन कर रहे हैं कि हमारा वीडियो जरूर देखो और देखे के बाद जौन है, जरूर देखो, शुरू से अंत तक का देखो, तब तो मजा आई। हाँ, कहाँ पर हमारा कौन तुक का बात हो रही है, इसका जौन पूरी वीडियो देखियो, तब भी मालूम होई भैया। और यही साथे हम फिर एक बार आप सबसे जौन है, घरेती के साथे विदा ले रहे हैं। आप सबका राम राम, जय जय राम।